चली भैया। अरे यार भैया, रुका रहा भाई, कम से कम यार जनता यार, सुखे में तो दुनिया साथ दे, दुखे में दइ दा भाई, जानता है, गाड़ी हेराई गया है बाबू साहेब। भैया देर होता है, तो इस काम रहा हमका, जाए देते हैं। अरे यार रुका यार भैया। तो वही बता, फोन के कह रहा है? साहेब हम अहिन। गाड़ी के चोरी करता है? काई बे नहीं। ए भैया, हम कहाँ करे रहे यार? गाड़ी, गाड़ी चोरी। ए साहेब, रुक जा, कहता है। और भैया, का हाल बा? भैया, हाल बढ़िया बा, ये घास पीटत ही। बड़ी माटी लपेटे है भैया तू तो। अरे यार, माटी के यार, शरीर नहीं यार, माटी न लपेटे तो और का लपेटे? चप्पलो टूट गया है यार, हमको लागत है। अरे तो एक काम करा, आप ही दइ द्या। नहीं, हमरो टूटा है। हाँ, तो फिर यार, फालतू बात ना करा करा। वो कहते भैया। हाँ। ये गड़िया चाहत रहन तो है। का कहा? गड़िया ही है। गड़िया का तो ऐसे कहत हा जैसे जौन आटा तोहरे पापा खरीद के दइ दे रहा है ना हमका। ये पापा हमरे ना खरीदे, लेकिन तोहरे पापा खरीदे हैं। हाँ, हमरे पापा खरीदे हैं, हमरे बारे खरीदे हैं। चली हम सबका बटनी बांटत रहा। तोहरे पापा मंगाए ना। के मंगाया? तोहरे पापा, मतलब बाबू। अरे तो यार, पहले ही चीज बतावे चाही यार। वो सामान मंगाए ना, खेतवा से लौट, खेतवा में आवत रहे, खेतवा कहीं तोहरे बगलिए कहीं ना। हाँ, हाँ। तो ऐसे मिले न तो कहेन यार जाता हुए ले उत्या। अच्छा, गड़िया? हाँ, गड़िया ले उत्या, और का सामान कहेन वैसे कुछ दुकानिया पर से लावे की ना। अरे यार, तू से बहुत नेक इंसान है यार। हमरे बाबू काम कइ देता है, जान ला बहुत सही काम करता है। ला चाबी पकड़ा, लइ जा। ये बिना तू कहन का कहती कतहूँ जाऊ वाला है, काम वाम रहन कोनो ना, दूरी। हाँ, हाँ, है, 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 काम है। उहे चीज ये का कहती कहेन, वो जात हाँ कतहूँ बिजी है ना। बिजी तो भाई देखा, अभी घास कोयर कैली नहीं, अब निकरब। हाँ। हाँ। चला ठीक है, फिर हम जाते ही, आवत ही यहाँ लेके। हाँ, जल्दी आए, गाड़ी लेके निकरब हम। ठीक है। हाँ। आओ, चलो। चलो। भैया, जल्दी आयो। हाँ भैया, हाँ, जल्दी आओ। हाँ भाई, ना लेट हो, दिक्कत होइ जाए। यार, ये तो बंद के हैं यहाँ। देखा कतो कहाँ का। कहो वो अनुपम, अनुपम। ये आवत हाँ यार, कहाँ घूमत है यार? खेतवा में रहे। वो कहत रहे, इहे अटे गड़िया। हाँ यार, है तो अच्छी। कितना लाग जे दाम? मान के चला 5000। 5000 यार, 5000 लागे तो ओकर लागत यही। अरे तो यार, मॉडलवा देखा भैया। अरे देखा तही मॉडल समझा, अबे 2-3 साल बाद, ज्यादा 2.5 साल बस। ये तो हीरो को यार 5000 देते ना, 4000 दी। हाँ यार भैया, मनई है, शैतान है तू। सुना, 10,000 से खाले न दे पाऊ, नहीं बताओ, नहीं और केहू के लगे जाई फिर हम। कम से कम 10,000 लागे। तेल वाला है? हाँ हो, देख ले यार, ले चेक कर ले। ना है चेक, मतलब छलकता है। अरे यार, एकदम छलकते नहीं। बस, बस देख लेन। सब कुछ सही है एकदम। तब तोका 10,000 दे दे, तेल ना होत तो ना देत फिर। अरे तेल बदो में भरा सकत रहा यार। यार पैसा ना लागत। ला 2000 है। हाँ। ओकरे बाद भाई 1 घंटा बाद आया लग गया घरे। 1 घंटा बाद? हाँ। न मिलिस तो? अरे यार, गारंटी है, बस कागजो ट्रांसफर करबे यार चल के। चला ठीक है। वही ले लिया चाही। ले पकड़ा। जा। लेकिन केहू पता ना चले के चाही। ना ही, लेकिन चला, चला कागजवा ट्रांसफर करे। हाँ। हाँ। चला हो। हाँ। अरे, आवत ही यार, मारे है फोन पे फोन साट के बहाए दे यार। इतना तो यार हमार मेहरारू ना आज फोन करत हमरे के, जितना तू कह के बहाए देता। हाँ, रखा यार। हाँ, आई यहाँ बस आवत ही। का भैया, गड़िया का होई गे? काते भैया? हाँ। भैया। अरे यार, भैया, भैया करबे का, वो बताऊ, वो भैया के नानी। भैया। अरे यार, दिमाग खराब कर, बता, गाड़ी का होई गे हमार? काते भैया, वो गड़िया चोरी होई गे। का कहता? चोरी होई गे। कैसे चोरी होई गे रे? कैसे चोरी होई गे गाड़ी हमार? भैया, सामान लेत रहे हैं। गाड़ी खड़ी करे रहे, मतलब दुकानी के बाहर यार, चोराई लेन का। अरे तो ये का करते हैं, लख ना पाइन है? हमारे अरे यार भैया चला गए, प्रधान लावे, हम सूखा लावे चला गए। अरे यार, तोहरे सूखा की वजह से तो हमारी गाड़ी चली गई। अबे नहु गलती है ना। गलती का बा यार, यही बिना देत होत ना रहे, लेकिन हमरे बाबू निपोरिया पता नहीं का मंगा लेंगे वो तोसी सब जने से। वो हम उनका ना करत रहे, हम कहे हम ना जाबे। मूड तो हो गया खराब अब। जबरदस्ती भेजत रहे हमका। के लइ गा कुछ पता नाहीं बा? पता नाहीं, हम दुकानिया के सामने लखत रहे, हम का हम पीछे देखत ही। अरे यार, हमका जाए के देर होत रही, मारा सब चौपट कइ दा, यही बिना गाड़ी घोड़ा ना देख हम क्यों। भैया, गलती होइ गई। अरे, गलती होइ गई, तू तो गलती होइ गई। गरियाए जा, कह दे भैया सॉरी, गरियाए जा भैया सॉरी। अब का करी, अपन बाबू के समझाइ ले ना। बाबू के तब 4 दिन खाना पानी बंद रहे, दिमाग होइ गया खराब, वहीं रहा खेत। अब सही कहे। हैं? बाबू क गलती है, जबरदस्ती हमका समझ भेजे ना। बाबू क गलती है तोहरे। अरे ये बाबू क बात रही ना भाई, तोका हम मारी दुइनो जने के बराबर, एका जान ले, बाबू क वजह से रानी है, बाबू एक जौन सजा दे दे। बस, बहुत सही। और का, बाबू को नहीं बोले, समझा, एकदम अटल रहा अपने निर्णय पे। अरे ये अटल रहा भाई, भाई दिमाग मान खराब कर, बता देते हैं। गाड़ी हमार हैरान है, यहाँ आया कानून करे। हट! मूड खराब करके रख दे बाटे। ए भैया। का बा हो? नहीं सखी, काम रहन तोसी यार। बताओ भाई। ये साइकिलिया चाहत रहन। अरे यार, साइकिलिया लाइक हमहू जात रहे भैया, जानता, चार पैकेट पार्ले बिस्कुट लावे। ओ बिस्कुट लावा, हम लेहे आवत ही। ए बिना कि हमका तनी से काम है, वो बियाह पड़ा है घर ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो वही तनी सामान वामान लाग रहा, तो यार जल्दी से लेहे आई। ठीक है भैया, जानता है, हाँ। साइकिलिया ले जा, पर तनिक जल्दी लौटा, काहे कि रिश्तेदार अवइया है, का दे पानी पिए, कुछ है ना है। ठीक है। ठीक है? हाँ, ठीक है भैया। हाँ ना, ला, 20 रुपये ले, और भैया जल्दी लौट के आया। तुरंत आवत है। ज्यादा 2-2.5 घंटा लागे। अरे यार, रिश्तेदार अवइया है, पर चला, यार भैया, जल्दी, थोड़ा जल्दी कर ले, मत 1.5 घंटा में लौट के आया। तो 1.5 घंटा में आई जाओ जी। हाँ, हाँ, वापस हो जाओ जी। चला ठीक है, ले ले फिर चलाओ, चली जाए। जा भैया, सुत के रहा, चार पैकेट पार्ले बिस्कुट। हाँ, चार पैकेट पार्ले बिस्कुट। ठीक है। और कुछ तो ना लावे क्या है? हैं? और कुछ तो ना लावे क्या है? नहीं, नहीं, बाकी सब व्यवस्था कर ली नहीं। हाँ, नहीं, पैसो दे देता, फिर ले आई तू हो सब सामान जौन हो बाकी होत। और कुछ ना लावे का चाय पत्ती उत्ती, चीनी उनी? सब लाके धइ ली नहीं, पहले नहीं है, बिस्कुट वो भुला गए यार। अच्छा, दूध उध है घरे में? हाँ यार, भैंस लागत हमरे। ठीक है, फिर बनाया, आवत है लेके बिस्कुट हम। हाँ, जल्दी ना आया भैया, थोड़ा जानते हैं रिश्तेदार इस बात यह है। लेकिन 5 रुपये वाला पार्ले देते हैं पानी पिए के। हैं? अरे यार, का बताई भैया, जान ले अब हमरे फूफा आवत हैं। ठीक है, फूफा रे न चल जाए यार, हाँ। पुरानिया है ना यार। ठीक है, और चलते हैं। हाँ, हाँ, जा भैया, जल्दी आया हो। का थे अनुपम भाई? हाँ। साइकिलियो मिली है, ठीक है। चलो ठीक है, अगर 100 रुपये दे दिन तोका। 100 रुपया? हाँ। हर चीज में कम न करबे यार, समझा कि नहीं? अरे यार भाई, 75 ही लेथी ना है। हाँ। 75 ले ली है, चखना ले ली, होई गया काम संझा के। और हमार? हाँ, तब जौन पा रहे हो, हम होई गए। अरे यार, नहीं समझे कि नहीं, सब में लागे आधा आधा। चलो ठीक है, 500 दे दी, चले? हाँ, 500 दे। ले। कम से कम। कम से कम 500, ठीक। चला, ऐसे आवत रहो ओकरा, हैं? ठीक है। और उ का? एका देखे रहे तनी से, एका जल्दी से यहाँ हटवाई दे, समझे? एका हम कटवा कुटवा कबाड़ में भेज देब, काहे परेशान है? ठीक है, चला हो। हाँ, सब का सप्लाई हो गई है भाई, सही बात है। ले। तो हिस्सो देबे हो? हाँ यार, देत ही। हाँ, तो दे आधा बांटो हमसे। ले, एका पकड़ा। एका पकड़ा। और? बस। और? बस अब होई का और? का होई और दे बताई, ऐसा ना होए। और ना दे पाऊ, समझे कि नहीं? और देना हम बता दे। ऐसे कैसे बता देबे? तू मार खावे, बताए ना देता, जा बताए दे। अरे यार, तू तो मार खाबे। अरे यार, हम कहते समझा, जितना मिला है उतना देत ही। तू भाई मेरे साथे चालाकी खेलता है, दे बताई तू। हाँ, हम ना देब, समझे कि नहीं? नहीं दे तू। कैसे ना देबे? ठिकाए ने का जान ले। कैसे ना ठिकाए? हट जा, बता दे। बस, हम आधा पैसा और दे हमका। काहे लड़त है यार? अरे यार, साइकिल बेचन, गाड़ी बेचन, हमका 200-300 पकड़ा देता हम बस। अरे गलत बात है यार, बराबर बांटा। ना देब यार, इनका बतावत है। बताओ, बताओ, सारा काम हम करीत है। हम करत है। और का, तू का करे है बताओ, का करत है? अरे यार, साथ हो तो वही तोरे हम। साथे यार का कामो कुछ कर, समझे कि नहीं? सिर्फ हुआँ खड़ा रहे बा, कौनो काम नाहीं होइ जात है। अरे लड़ा झगड़ा जिन, लेकिन ये सही कहत है, इनका पेट बड़ा है, इनका ज्यादा चाहिए, तो छोटा तो कम चाहिए। अच्छा, चला ठीक है, तो खेते के दाव मेड़े निकरे, घबरा जिन। हमार तो दोस्ती खतम है, इठाँ बता देते ही। का दोस्ती खतम या, समझे कि नहीं? फालतू ना बोला, ये चला जाए अब। केथक पैसवा या? केथक पैसा का सारे बेचे ही कुछ ना, जा निकरा ये तू। तू चुप्पे जा, तोसे कौनो मतलब नहीं ना। कहो मामा। का बा हो भाई ने? कुछु ना, जौन ता गड़िया हेरान है ना? हाँ, हाँ। सत्यम और संजय उन्हीं लइन गए हैं। अरे तो यार, उ तो हमहू पता है, उन्हीं लइ गए रहेन, हेराई के भैया। अरे उन्हीं सब बेच लेन। बेच लेन? और का? अबहीं बतलात सुने दुनो जने का। उन्हन तो कहत रहन चोरी होइ गए। चोरी ना, उन्हीं दू जने बेचेन है। अच्छे, रहा तो बताई थे अबहीं इनका सब जने का। हेलो, हाँ साहेब। अरे साहेब, हम बोलत ही चौबेपुर तिगुड़ी से। हाँ, हाँ साहेब, असल में ना एक ही चोरी केस लिखा। हाँ, सत्यम और संजय हमार गाड़ी बेच लेहे हैं। हाँ साहेब, आवें आप। ठीक है साहेब। चली भैया। अरे यार भैया, रुका रहा भाई, कम से कम यार जनता यार, सुखे में तो दुनिया साथ दे, दुखे में दई दा भाई, जानता गाड़ी हेराई गया है बाबू साहेब। भैया देर होता है, तो इस काम रहा हमका, जाए देते हैं। अरे यार रुका यार भैया। तो वही बता, फोन के कह रहा है? साहेब हम अहिन। गाड़ी के चोरी करता है? काई बे नहीं। ए भैया, हम कहाँ करे रहे यार? ए साहेब रुक जा, कहता है भैया, हम कहाँ यार, गाड़ी तो हेरान रही यार। हाँ, हेरान ना रही, हमका सब पता बा, हमका बताइस केउ कि तू हमार गाड़ी बेचे हा, साइकिल बेचे हा। के बताइस भैया? अरे बताइस, एक मिला हमका रास्ता मिला रहा। गाड़ी चोरी कर बताए? ना साहेब, हम कुछ ना करे ही। पहले बताओ, गाड़ी कहाँ चोरी करत है? चोरी ना करे साहेब, हेरान यहाँ इनके गाड़ी, हम कुछ ना करे ही। ए साहेब, हमरे घरे से लई गए हैं, रास्ता में लेहन बेच, हमसे आए कहन के हेराई गए। अबे, ना चोरी करबे? ना साहेब। कहाँ बेचे थे गाड़ी, पहले बताओ। साहेब, एक जने बाटन अनुपम। बोला पहले ओका, मेन सरदार बोला था। साहेब, रुक गया। बोला, तुरंत फोन कर। लेकिन पता ना हियाँ आवे कि ना आवे भाई। अरे तो हम कहत ही बहाना मार दे, एक गाड़ी मिली है, आओ बे तो देखा भागत आई। फोन कर जल्दी। आजकल साहेब ई काम बहुत चलत है। साहेब जाए देते हैं। आज तक का गाड़ी बेचे है? चार ठी। चार ठी? बोला ओकर बताई आज। और कै साइकिल? 10 ठी। देख ले साहेब, ऐसे अमीर होइहैं कि हमसे हो। अबे फोन ले घूमता है महंगा। हेलो, हाँ बे, तनी से हमरे लगा चला कि गाड़ी मिली है। अरे यही कहते इनके घर का। हाँ, ओ, इन्हीं तेवराइन के का होती पहिए पही। हाँ, आवा जल्दी से यार। ठीक है। एक काम करा, ओका आवे त हम पीछे नहीं, हमका देख ले, भाग ले। हाँ साहेब, एकदम सही। इनका देखे रहे है। हाँ, इनका तो मैं खाया ही। का यार, फंसाए दे ना? यार भाई, देखा यार, हमार जौन कर्तव्य रहन भाई, हम करे, जौन तोहार कर्तव्य रहन, तू से करे हा। अब भाई, हमार गाड़ी गया, हमरे तो कल्लात यह है। अब जनता है भाई, इतना तो करबे ही करब ना। बैठा रहा, टेंशन जिन ल्या। ए, भाई, गाड़ी कहाँ बा, गाड़ी? गाड़ी चाही? आवा हियाँ बैठा भैया। ए, हियाँ आवा यार। बताओ दे यार। का गाड़ी चाही? चोर। ए, दरोगा। गाड़ी चाही तोका? बताओ, गाड़ी जौन चोरी करते, कहाँ बा गाड़ी सब? हम कबाड़ी हैं, हम कहाँ काम खरीदे क्या? ए, हमार गाड़ी, हमार गाड़ी एक सुपर रही, का होई? सुपर। अरे, एक हाथ, हाथ दिमाग खुल जाए भाई, मुँह खोल जल्दी। कलर रही? अरे, वो ललछहू करियहू दोनों मिक्स है। तब न साहब, ढेर रोज चार गाड़ी सप्लाई होत है यार, कबाड़ में समझ ना होता। तबे इतना तगड़ा धंधा तहा चलता है। साहब, सुपर लाल वाली? हाँ, हाँ। वो तो साहब जस्ट अबे आधा घंटा पहले चली गई। कहाँ हो? भेज दिन। अरे, कहाँ भेज दे है? कानपुर भैया, जहाँ भेजी थे। अरे साहब, बर्बाद हो ये, एक गाड़ी हो बिया है, गाड़ी रही। कब इतना तगड़ा साले बिजनेस करे? ये चल पहले थाने, तोहन बताई। लाई चला साहब, हम लइके आवत है, साइकिल से आवत है, लइके चला। चल तो बताई ता। साहब, हमारे दुकनिया के देखे जौनी धंधा के। धंधा भाई, चार डंडा पड़े ना दुकान तो है, वहीं दिखाए। चल थाने नहीं। साहब, हम साइकिल लेके आवत है साहब, आज चला। भैया बचा ले यार, तोहरे गाँव के ही यार। अरे गाँव के हमार तुम्हारे पंचर कर दे, का बचा ली साहब, लेके चला। इतना गाड़ी बेचे में बचाए ले भाई, चल।